वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जात है पेड़ में फांसी लगा के मरे, बतावा का करबे तू? फांसी लगा के मरे जात है, मतलब का टेढ़े बोलत है यार? का रे सारे, टेढ़े न बोलब, हमरे पेटे में इतना दर्द होत हो, दिन रात हम खटिया पे कलझत हई, एको दिन तैं सारे दर्द दवाई करावे लइए हमार। चला मर्दवा कौनो डॉक्टर के यहाँ देखा, तोर बढ़िया दवाई करवाई। बढ़िया दवाई करइहैं सरऊ हमार। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। हमरे बाबू बहुत तेज पेट पिरात है, कौनो बढ़िया चेक कर दवाई देते हैं। रुका भैया, तुरंत चेक कर दवाई देती चाचा के। चाचा, कुछ उल्टा सीधा त ना खाए बाटा? अरे डॉक्टर साहब, महीने तो हम खाना खाए होइए, तो उल्टा सीधा का खाब हम? दाली के जूस पी पी तो जियत है। भैया, एक काम करा, चाचा के 3 नंबर काउंटर पे लिया जा, एक्सरे करा के लेके आवा, तो बढ़िया से दवाई देब। ठीक हो डॉक्टर साहब। बाबू, तू चला वहीं 3 नंबर काउंटर पे आपन एक्सरे करावा, हम आवत हई। ठीक हो। ओ बाबू, अबहीं एक्सरे ना कराया का? त सारे चूतिया है मनई रे, 3 घंटा से हमें बैठा के चला गए, एक्सरे करा के हम कब से बैठा है। चला डॉक्टर साहब के दिखाई देई। बैठा बाबू, डॉक्टर साहब एक्सरे करवा के लेके आइए। रुका भैया, एक्सरे रिपोर्ट देख लेई। भैया, चाचा के लीवर खराब होइए बाटे, ऑपरेशन के बदले के पड़ी। ऑपरेशन के बदले के होई? हाँ। कितना खर्चा आई? 5 लाख रुपया। 5 लाख रुपया? हाँ। बाबू, तू ही बैठा, हम आवत है। ठीक भैया। दोहाई काली माई, आज हमारी इज्जत बचाए ला। हमरे बाबू के लीवर खराब होई है, डॉक्टर लीवर बदले बिदा 5 लाख रुपया मांगत हन। हमरे एक ठे फूटी कौड़ी ना बा। यहाँ तक हमार बाबू गए ना एक्सरा करावे, हम बहाना बना के दूसरी ओर चली गए। हमरे एक्सरा करावे भर के पैसा ना रहा। काली माई, कैसो आज हमरे बाबू का ऑपरेशन करवाए द्या, तोहरे भरोसे है, नहीं तो हम फांसी लगाए के मर जाब। अरे यार, ई तो लड़िका बहुत परेशान देखात हो। अगर काली माई एकर मदद ना करिहें, तो एकर काली माई के ऊपर से विश्वास खतम होइ जाई, तब देवी देवता के ऊपर के विश्वासो ना करी। एकर हमें खुदे मदद करे के पड़ी। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। तनी यहाँ बा। को डॉक्टर साहब, जौन बुढ़ऊ है बैठा है तोहरे लगे, उनकर लीवर का ऑपरेशन करे को का? हाँ भैया, ऑपरेशन तो करे को। उनकर लड़िका काली माई के लगे जाए गिड़गिड़ात हो, कहा तो काली माई हमरे बाबू का ऑपरेशन करे बदे डॉक्टर 5 लाख रुपया मांगत हन, हमरे पास 1 रुपया ना हो। अगर पैसा बिना आज हमरे बाबू का ऑपरेशन ना भय तो हम फांसी लगा के मर जाब। ऐसे लोगन के काली माई के ऊपर से विश्वास हट जाई, एकरे मारे हम 4.5 लाख रुपया लेके आए, तू ओकर ऑपरेशन करा, 50,000 तू एडजस्ट कर ले। ठीक बाटे भैया, कोनो बात ना बाटे। चला। को बाबू, डॉक्टर साहब कहाँ गए? ई कहाँ है डॉक्टर साहब? हे भैया, 4.5 लाख रुपया पकड़ा, तू अपने बाबू का ऑपरेशन करवावा। जौन 50,000 रुपया कम पड़त बाटे, ओके हम अपने पास से लगा देब। ठीक हो नेताजी। बाबू, तोहार लीवर तो बदला गया, चला घरे चला, पहले चली काली माई के पहले गोड़ रखी आई। ए डॉक्टर साहब। का नेताजी? चलता तनी देखी तो अबकी काली माई के का मनई है उनने। चला। काली माई, तोहरे आशीर्वाद से तो हमरे बाबू का ऑपरेशन होइ गया, लेकिन काली माई, अगली बार से नेता नगाड़ी के बीचे में मत लेके आऊ। तोहसी मांगे रहे 5 लाख रुपया, हमें 4.5 लाख रुपया दे, 50,000 खाइए। अरे सारे, 4.5 लाख रुपया हम अपने जेबे से दे हैं। काली माई सरवा का तो 50,000 कमीशन खाइए नेतवा।